हम कुछ ना जानित, हमका खाना खाए का आदेश दे बाटी और हमसे ऊपर बने चाहत नहीं है। आज की तो वही रही है घर में, की तो हम रहब। ससुर के नाती सब तुहिन करावत है। रुका बाबू। का भा, तैयार होइ गई नैहरे जाए का? इहे या तनिक बोल दे तो मुँह टेढ़ होइ जात है। इहे या। वो तैयार ना है बाबू। तब? है ना, ले तो है, कपड़ा है, दुइ ठे चड्ढी है, लुंगी है, कपड़ा है, जा तू। ए सारे। का भा जीजा? एक बात हमार कान खोल के सुन ल्या। हाँ, बताओ। अरे, इस तरह कान खोले के तोका ना कहते, ठीक है? ए, आपे तो कहन कान खोल के सुन। तोहरे दीदी केतनो पूछे कि तोहरे जीजा का भा है। हाँ। तो ई जिन बताया हुआ बराती मार होइ गया है। तो का बताऊँ? तू मुँह खोलबे जी के है अपन। अरे यार जीजा, मुँह ना खोलब तो खनवा कैसे खाब? अरे यार, खात की खोले मुँह। अच्छा। हाँ, ओकरे बीचे में अपन मुँह ना खोले। ठीक है। हाँ, नहीं तो तोरे दीदी के तलाक दे दे, बता दे रही। नहीं यार जीजा, ऐसा ना करे। हाँ। का बा तोरे हथवा में ई? आय? का बा हथवा में? ई? हाँ। अरे का बताई, जहाँ बराती गए रहे ना, हाँ। वहीं टेंट पीछे सार नहर रहा है। अच्छा। और लाइट लागत रहा तो कहीं जमीनिया लेवल है, ऐसा नहीं कि नहरिया के ध्यान ना दिन, वहीं जाए गिर गए है तो वहाँ तो लाग। चढ़ा उढ़ा ले रहा का? का चढ़ा ले रहे? अरे दारू वारू। कहा दिमाग खराब है, दारू ना चढ़ा रहे, पगलानी है कहेंगे, इनका बतावा यार अपनी दीदी का। तो हम कहत हई तोकर नहर ओहर ना देखात रही ही। अरे दीदी, अन्हियार रहन बहुत। सामने जब लाइट लागत, ई ना देखात कि नहर यह का बा है। एक तो कमाही धमाही एको पैसा के ना, हम तू हाथ गोड़ तोड़ के बैठ गया, अब चला इलाजे में केतना रुपया लागे। हाँ, कहे हम हाथों का वैसे तोका पैसा के एटीएम मशीन ना भरा भर देत है। एटीएम मशीन ना बचत रहत, कम से कम जौन दवाइया में हमार लागे। चला। अच्छा, मतलब हमें पैसा लागे ज्यादा है? मतलब पैसा ना लागे इलाज में? डॉक्टर तोहर कुछ लागे, फ्री में इलाज कर देइहे का? साढ़ू लागे कह देइहे। साढ़ू लागे, जीजा तोहर लागत होइहे। चला, लाग है लेकिन अबे। तो देखे रहे। बराती में कैसे झगड़ा भयो? प्रधान जी, ये जौन कुछ कुछो बाटे, इन्हें से पूछा, इन्हीं की वजह से भा है। तै भैंसासुर जौन बैठा, तोहरे वजह से भा सब। अब फालतू जिन बोले, हम बता देत हई। बात देब भाई। हम कहा तै पहले आराम से बैठा, पहले बात बताओ पूरी। प्रधान जी, बफर के लगे टिकिया चाउमीन मिलत रहा है। हाँ। अब भीड़ खूब लाग रहा, हम कैसे गए हाथ पहुँचा टिकिया चाउमीन लीन, अब लइके हम निकलते रहे तो अड़ाए देन, हमारा कपड़ा पूरा खराब होइ गया। कहो लबड्डू। प्रधान जी झूठ बोलता है ई। अब उतनी भीड़ है हुआँ, हाँ। हम हुआँ पहले से लगा है का उधर टिकिया ले बिना। ए नहु लुबुर लुबुर चला आया वही में। अब वही में खूब धक्की मुक्की होत रहा है, पता ना कौन कौन सारे हमारे दोनों गिरा देने के ऊपर चला गया, तब आई गए हमका। वही रख रहा है हलवाई छन्ना। हाँ। तुरंत छान दिन हम। झूठ बोलता है प्रधान जी, हम कपड़ा खूब नेक के पहने रहे, देख के जलत रहेन, ये जान के अड़ाए रहेन हैं। प्रधान जी, जब बतावत है, हुआँ इतनी भीड़ रहा, हमार दोनों गिरा दी, तो ठेल दी हमका यार। अरे, तो ठेल दी, तो तोहार हाथ कैसे टूट गए? अरे, तो हमहू हेलवा जौन बैठी यहाँ पूछा। हमहू हेलवाई पे बेलना, हमहू जड़ दीन। कहो। हाँ। तोहार दू जने के तो मैटर समझ में आई गया। इनका ही का भगोड़े में? प्रधान जी, का बताई, हमार कोनो गलतियो ना रही। इनके गलती बहुत है। कौन गलती है? जौन बारात मालिक के बेटवा रहा है, हाँ। वो एक गाड़ी में लगी रहा दारू बियर। अच्छा। और चाबी के मालिक इनका बनाए दे रहा गुरु घंटोले का। अच्छा। इनसे कहत रहे, "भैया, एक बियर दे दे," तो हुआँ तेल लगवावत रहे हैं। कहो। अरे यार, बियर न दे तो का करबे, गोड़े हाथ तोड़ देबे तू? गोड़ हूँ हम ना तोड़े हैं। तब? ठीक है कि नहीं? तब कहाँ तोड़ा? ये देखत है ना, जौन हमार एंटी पार्टी है, हाँ। ओकर बियर देत है। हाँ। अब भाई, बारात मालिक बेटवा महू सहेज रहा, कहे रहा, "तोरो हिस्सा बा।" अच्छा। हाँ, ये चोराए चोराए देत है। कहो, इनका काहे नहीं देहा बियर तू? अरे प्रधान जी, जब हमका एको दाँय सहेजबे ना भउ लौटत, का करी, पता लागत कम पड़ जात, का हम अपने जेब से पैसा लगाई? प्रधान जी इनका भले ना देन, ये ज्यादा पी लेत हैं ना। अब एक दाँय तेरही में गए रहेन हैं। हाँ। हुआँ इतना पी लेन रहेन हैं, तो कहा था डीजे कहाँ बा हो? बताओ, तेरही में कतौ डीजे बाजे? तुसे यार जात है कतौ बराती तो मारत है, जान ला चौपट कइ देत है। जेकरे खिया बारात गया है, ओकर का हाल होत होई, ई सोचा। ये कम है? अरे कम तो केहू जने ना आए बाटे। तबे पाए हैं, कम बतावा ना है। हुआँ बारात जेकरे घरे गा है, वो कुछ इज्जत होत है। हाँ। 20 दोनिया टिकिया चाउमीन पेल के टेंटे के पीछे लगिन, का करे गए पूछा। कहो। प्रधान, हम अकेले ना रहे, वहाँ 10 जने रहे ना और। अरे तू 10 जने के ठेका लेहे है यार। अरे यार प्रधान जी, चखना मंगावत रहे तो का करी? हाँ, चखना मंगावत हैं तो क्यों इज्जत ले ले आए? इज्जत लेत रहे, हुआँ टिकिया चाउमीन लेत रहे भाई। तू जवान मुँह नोचुआ सा, तू कम ना है ना, तो हाथ ना देखा। अरे हम कहाँ का, ओए! अरे, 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 तो समझाइ ला भाई, मनाई कइ दे मूर्खन के दिन के भाई। हमहू मनाई कइ देब तोहका। तो ऐसे हमका लागत है नस नरम करे के पड़े हमहिन का। मतलब प्रधानों को ना इज्जत करता है यार, कुर्सी पर से गिरा देत गया। अरे तो हाथ दिखाई है। आपकी इज्जत करते तब आपको बुलावा गया है। अरे तो हम का करबे यार, बुलाए है तो। देखा तो झगड़ा करता है अबे। पहले बतावा इनके, हमका का करे तीन बेलना मारे, बतावा, हाथे मारे हैं तगड़ा तगड़ा। हाँ तो पहले तू छन्ना से मारे के थक भाई। छन्ना से मारे, हम मूड़े मारे हैं। हाँ तो मूड़े मारे है तो नहु तोरे हाथे मार देन। कितना बिना मारे हो? प्रधान जी, हम हाथ आगे कइ लेन, मारे देत, हम का करी? हाँ, काहे कराए आगे हाथ भाई? ओ, नहुक समझाइ ले, जब हमार दुनिया की बात होता है, हाँ। तो बीचे माए को हमका पकड़ लेन, तब हमका दुइ बेलना इंस्टरो मारे नहीं। अरे प्रधान जी, अब बतावा, गाँव के मनई है, हम समझावत रहे, छोड़ावत रहे एक दूसरे का। अरे तो पकड़ के समझावत है यार भैया। ना है तो ओकरे गोड़े मार दिना तो का प्यार करे हुआ? कहो, ई निकुरवा में कैसे लाग गा? ए, मोमोज उठा कहे, मोमोज के थक रहा, चटनी चाप के डाल दे, मुँह ना निकुरवा हमरी। कहो, का करे इनके निकुरवा मोमोज के चटनी डाल दे तू? प्रधान जी, जब हुआँ झगड़ा होत है, तो हमहू हड़बड़ाइ गिरे, हाथे में मोमोज की चटनी रहा, वह निकुरवा में गार दिन, हमार ललकवा मरचा मिला रहा। कुल मिलाए के न तू कम अहा, न ये कम अहा, दोनों जने के लाग है, हिसाब बराबर है। प्रधान, हिसाब बराबर ना नहीं, हमका ज्यादा मारे हैं, अब इनका हम मारब। अरे तो अब की कतो मिलबे ना, तुम्हें ठौरू कह देब तो का। ना तू मिल ले जहाँ तहाँ मन का है, मिल। साला तोहरा का हम गोंडइये कीड़वा ना झाड़ देब वही। मिल ले तू जहाँ मन का है, मिलबे तू अभी। देखा ढेर के टेटा जिन जा, समझत है कि नाहीं? हम तो इहे कहब कि जौन आटे जहाँ भी बराती जावा करा, तुसे एक जगह जिन जावा करा। कहो प्रधान, मान ले इनका नेवता हुई, हमरो हाथ हम जाबे न करी। अरे जिन जा यार, हम कहत हई, ए बराती के यहाँ तू प्रीत भोज के दिन चला जा। ना है, जाबे हम। आ तू बीचे में ज्यादा कूदा ना करा करा, ए बिना छोड़वइये मार खात है। अरे प्रधान जी, हम तो जौन अटे गाँव देश के नाते चला गए हैं, नहीं तो का हमरे पागल कुकुर काटे रहन, इनके दू जने के बीच में जाई छोड़ावे। प्रधान जी, हमारो एक समस्या है। अब तोहार का समस्या है? इनके दोनों जने के साथे हम बाराती जाई थे ना, तो हमका छोड़ के चला आवत हैं, लिया ना आवतिन। कहो। इनके वैसे सहूर रहत का कही हम। कौन सहूर खराब है ओके? हम कहते जब खाए पिए के बाद आदमी जब घरे जा लागत है, इनके अते पता ना रहत है। कहो, कहाँ रहत है? पूछा कहाँ रहत है? अब बाद में का पता चलत है कि सुबेरे खिचड़ी खाए गया, वही 10 रुपया के चक्कर में रात में टिका रहत है वही। तब कौन समस्या हमका तू सुनावत है? आवे के मने न रहे। देखा, हम जात तो वही ही से, लेकिन अब विवाद न होए के चाही। जैसे हम कहे वैसे कह लेत जाया। जहाँ तू बाराती जाबे है ना जइहे, जहाँ तू जाबे है ना जइहे। अरे तो प्रधान जी, हमका दवाई पैसा दवाई दे, झंझट खत्म है ना। अरे, हमें दवाई के पैसा कौन देवा दी यार? तू मारे यहाँ, नौ मारे यहाँ, हिसाब बराबर है। बराबर है। और का? बिना तौले न बराबर कह दे। अरे, तब हम कांटा लेके तौला बना, समझत है कि नहीं? दवाई पैसा भाई तोहका देब हम, तू मारे है एक के दे। नहीं, तू तो हमारे का आवत है, लायक आवत है, आरती उतारे है, सोहराए हम मालिश के आया घेर से। तुसे यार मारे यहाँ पिए के चक्कर में ना कुर्मी के नाक कटाए दे है यार। जहाँ सुना पता चलत फलाने बेटवा दारू पी के उल्टी गबा, बराती मार कैले है बा, गाड़ी लइके भराई परा बाटे, बस ये रह गया है तोरे से एक पास, और का रह गया बाटे? वहाँ जात जात है बारात करे। आँख न दिखाया हमका, ठीक है? तुहूँ आँख न दिखाया। हाँ, औलाद में, औकात में रहा। और कुछ लाई भैया? नाहीं दीदी। अच्छा भैया, एक बात पूछी, सही सही बताया। का दीदी? तोहरे जीजा के चोटिया कैसे लागे? अरे दीदी, जौन अपने गाँव के लल्लू अहाँ, हाँ। उन्हें से कैलेन झगड़ा। काहे बिना? झगड़ा ये बिना कैलेन, जौन बाँटत रहन चाट, हाँ। जौन बहुत भीड़ रहन है, हाँ, हाँ। तो लल्लू पाए रहन है, ए पाए ना रहन, तो इनके लग गए खिसियही, गएन उनके जौन आटे चटो उनके ऊपर अड़ाए देहन। अच्छा। तो उहो गुस्सा गयो, जौन आटे बेलना बेलना मारिस, तो जौन आटे झन्ना झन्ना लाए मारिन। ए? हाँ, लल्लू बेलना बेलना लाए मारेन, तो जौन आटे जीजा झन्ना झन्ना मारेन। मतलब ओनहु चोटाई गया। हाँ, और तो और दीदी, जीजा का आदत बहुत गंदी है। का भैया? अरे जौन आटे दुआरे के चारे पे सब जौन आटे हियाँ कुल बीरा मारत हैं, तो छता बीरा मारत हैं मेहरारू देख। बात सही कहत हा भैया, इनका आदत बहुत खराब हो जात गया है, जान ल्या। हाँ दीदी, उनका तनिक समझाए दो तो, हम रहे जीजा रहन कुछ बोले ना है। चला ठीक है भैया, समझाए देबे। कहाँ गए रहा तू? अरे, प्रधान बोलाए रहेन। अच्छा, ई बतावा, तोहरे ई चोटिया नहरिया में गिर के लाग गया है कि वहाँ बाराती मारपीट होइ गई रही? के कहत रहा ई? हमार भाई बताइस है। अरे, ई तो नहीं, लल्लू से मजाक मजाक भा है, बहुत ज्यादा नहीं। अच्छा, ई मजाक आ भा है, आय? बहुत तेज थोड़ी लागा है। तो का करे का, सब टांगे ना, तेज ना लागा, निकाल के बहाए दा फिर। पिरात है। पिराबे करे तोहरे। हरदी तेल हम लगउबो न करब, ऐसे अरे, वही टिकिया का चाउमीन के चक्कर में हुआँ झगड़ा होइ गया है। हम कहते तू टिकिया चाउमीन खाए के ना पउते। अरे, तो अब हुईं भीड़ कम लगा रहा, हमहू लाइन में लग गए, उनहू आइ गए हैं। हाँ, उनहू आइ गए हैं। टिकिया चाउमीन इस दुगना तिगना चौगना पैसा ते हमन फूंक देबे अब तू दवाई में। जात हन हुआँ टिकिया चाउमीन खाए। अब का बाटे मेहरारू लख लख बीरा मारत है तू छते पे? अरे बराती गई, बीरा न मारी का करी, हीरा मारी होमैं हम। अरे जरूरी है, जहाँ नीक नीक लड़कियाँ रहे हुईं तू बीरा मारा? तो गाँव मारा जात है बीरा? नीचे बीरा मारा जा, समझा? जहाँ सब मनई रहत हन हुआँ। मतलब वो छते पर से नीचे मार सकत हैं बराती का, और हम नाहीं मार सकत हैं यहाँ? नाहीं, तू ना मार सकता, ठीक है ना? वो सब दुल्हा के बीरा मारत ही, तोहका ना मारती। बहुत नीक है, इनका सब बीरा मरिहैं हुआँ। तो हमहू दुलहिन के मारत रहे बीरा, ठीक है कि नाहीं? छते पे दुलहिन उलहिन ना रहा, ठीक है कि ना? हमका बतावा ना ढेर के। पहिले जमाने में ना रहत रही, अब जमाने में पीछे झांकत रहत ऐसे नेउरे से। हाँ, तू देखत रहत है। हाँ, देखते तो रहबे भाई। अब से तू बराती जाबे ना, हम बता देत ही। एमुर सुना, जूता धोए दे, कपड़ा प्रेस कर दे, महेंद्र बेटो का आज बारात जे फिर जाए के है। ई हालत में तू बराती जाबे? हैं? अरे तो का भा? अब की केहू ता गोड़वा तोड़ डाई, इहो जान ले हा। बराती ना जाए का, इठाई प्रीत भोज खाए ला जाए के। अच्छा, अब जा, हियाँ उठ जा तू अब। उठ जा। हमरे बोले तोहका बेकार ही लागे। बतावल, इनका ससुर नाती इतनी बड़ी मजाल, हमसे झूठ बोलत यहाँ है। अरे लौंडे, हियाँ आओ, हियाँ आओ। का बाबू? ई बताओ, मूड़े में तोहरे कैसे लागी? बताए रहे बाबू, बीरा मारत रहे तो एक ही लड़की रही तो ईंटा मार दीस। नाती बीरा मार दी तो का? ईंटा मार दी, आज झूठ बोलत जात हम। सही बोलत ही बाबू, जब बतावत ही तो। का मारा मुँह ना लाल हो जाए, लबडुआ के मेहरारू आ रही, ओढ़न लगी झगड़ा करे बाटू तो हुआँ, हुआँ बराती जाटू झगड़ा करे जाट। अरे बाबू, गलती उन्हीं की आटे, पहले वही हमका मारे न, हमहू उनका मारे है। अरे हम कहा टाइम मारे रहे न तो हमसे आज बताए होते, हम बताए उनका, लइके जान ले बस उनके घर पीट जाइत हम। बतावा, रहन लइके आए रही हैं। अबे, रहन लइके आए हमरे खुल गया है। दिक्कत है। खुल गया बात। नहीं जा दूंगा बराती, दूंगा जइहा लड़ाई झगड़ा करे। बंद। अरे, ये भी आ गया सारन लौंडिन से। जीव का साला सब झुराई जाता है। ये जनी यहाँ घूमे निकल जाई है, पता ना रहे। ए दुलहिन, दुलहिनिया। का बाटे? अरे तनी खाना लाव, खाई लेई। जाके निकाल के खाई ल्या, ठीक बा? का कहा दिया? तू खाना लाए के ना देबू, हम निकाल के खाई? तो आए इतनी बड़ी मजाल, तू हमका आदेश देती है? आवे दे, आज बेटवा कट बताई थे कि तो तू ही रहबू ये घर में, कि तो हम ही रहब आज। बैठी रहा, आवइ दे, बहिन बताई। अरे हे लौंडे, यहाँ आओ। का बाबू? का रे, ई बताओ, तोहार माई हमका खाना खाए बिना आदेश देइहैं, हैं? कि जा निकाल के लइ ले, हमरे पास टाइम नाई बा। हम कुछ ना जानित, हमका खाना खाए का आदेश दे बाटी और हमसे ऊपर बने चाहत नहीं है। आज की तो वही रहिहैं घरे में, की तो हम रहब। ससुर के नाती सब तुहिन करावत है। रुका बाबू। का भा, तैयार होइ गई नैहरे जाए के? इहे या, तनिक बोल दे तो मुँह टेढ़ होइ जात है। इहे या। वो तैयार ना है बाबू। तब? है ना, ले तो है, एमा कपड़ा है, दुइ ठे चड्ढी है, लुंगी है, कपड़ा है, जा तू। का लखत है बेटवा? तनी है पकड़ा तो। ससुर के नाती, हम जाई घर छोड़ के, तुम्हार चड्ढी कपड़ा बाटे। अरे अपने तो कहे बाबू, ये तो रहिहैं घरे में, तो हम रहब। का रे, मतलब वो बहुत होइ गई, हम कुछ नाई भए, हैं? वो काल के आई बाटी तो हियाँ घरे में रही, हम आपे घर छोड़ के जाई? साले तू मेकर ये मेहर गुलामा एकदम। सारी एकदम वह मेहरारू के लुगा में गठियावा रहत है। वही घरे में लियाई जाबे, बाप चाहे खेती बाड़ी देखत देखत झुराई जाए वही खेती के साथे। बाबू ज्यादा जिन बोला फिर। अरे हम ज्यादा बोलता है। हट जा बाबू। ज्यादा बोलता है। मार तो, मार तो हड्डी सड्डी तोड़ जाओ। अबे तू हमका जनते ना है। चार दिन काल के लौंडी बतावल, मेहरारू कहे में चलता। का भतीजा, केथे बिना बुलाया? कहो, तोका इतना सहेजे रहे कि अपने दीदी के आगे मुँह ना खोल्या कि बराती में हुआँ लड़ाई झगड़ा मारपीट भरा है, तो काहे मुँह ना खोल दिया हो तू? जीजा, तुहिन तो कह रहे जो ना खात की मुँह खोले। अरे तो यार, खात की मुँह ना खोलबे तो का खात की कतौ अंते से खाबे का? हाँ, तो जब खात रहे तो दीदी पूछी तो हम बता दीन है। अच्छा, बहिन भाई एक्के कोठरी, गगरी में नहवावे है तू सब जने।